का करी बहिनी, ससुरे से नहीं आयन नहा नैहरे मइहाँ कि चार रोज तनी आराम कर लेबै, हमार भौजी बनाए खवाए दिहैं, थकी मानी हन। तो हियाँ आयन है तो हमार भौजी सोवत ही, उठते नाई ही। का करी, हमरे गर्जिया है बनावे कहिया, का करी, हमरे छह ठो गेदहरा है। अब जौ ना बनैबे तो हमरे कुल मांगे लगिहैं गेदहरा खाए कहिया। यही पाए बहिनी धई दिहन भात चुरत है, दई देबै नून भात, हमार गेदहरवे खाए लिहैं। का करी, हमरे परेशानिया है। भौजी लोगन के हमें लड़के बड़े होइ गए, हाली मंगबे न करिहैं खाना पानी, और सबे सोवत ही धर के। का करी बहिनी, हमें सबका कहूँ नाई सुख है। अरे हमरे तीन तीन भौजाई ही, चाहे तो मिनटो खनि में खाना बनाए धई दिए, लेकिन हमरे हिसका में एक्को भौजाई करत नाई ही, कुल हमरे हिसका करत ही। हाँ, नहीं तो नहको मायन, जब हमें कई के खाए के रहा तो अपने घरे कई के खाए लेते, हियाँ का करे आयन। लेकिन हम का जानी कि हमार भौजाई इतना हिसका करिहैं। हम सोची कि चलो तीन भौजाई ही, सभे बनइहैं, खवइहैं, कोई कपड़ा लत्ता धोइहैं, कोई बिछौना बिछाई दिहैं, आराम से रहबे 1 महीना, 2 महीना। और छह ठो गेदहरो उनके ले आए न है एक पाए कि हमार गेदहरो खेलिहैं, खइहैं, घूमिहैं, टहरिहैं, दूध दही खइहैं, पीहैं। हियाँ आयन बहिनी तो कुछ उल्टे होइ गवा। आयन तो एक्को भौजइये खाने पानी नहीं बनावत ही, कुल हमें इनका करे के परत है। ये सुखे भात धई दिहने चुरत है, चुर जाई भात, और नून पीस देवे, दई देवे, हमार गेदहरे खाए लिहैं बहिनी। का करे, जब कौनो टाइम उठिहैं, बनइहैं दाल तिउना, तब हमहूँ खाए लेबै। और ना यही में से एक कौर भात हमहूँ नून भात खाए लेबै, और का करी। ए मम्मी, भूख लागे, हम खाना खाब, बहुत कस के भूख लागे। भात ही जरक पुतऊ नहीं के आए गयो, नास कटऊ नहीं के। हाँ, पेटवा गिरा रहता तोहरे सरे, तोहरन सबके खातिर तो हमें कुल करे के परत है, नहीं हमहूँ अपन वल्ली रहे मुँह लुकवाए, का करे हम करे जाई। लेकिन छह छह ठो गेदहरा होइ गए हवे हमरे, कोई भुखान नहीं, कोई प्यासा रहे, कोई कुछ, हरदम खाऊं खाऊं मचा रहत है। ना कम हम हियाँ आयन, अपने घरे रहतन वहीं नीक रहत। ए मम्मी, नानी दूधवा नाई दीनी हम, दूधवा दई दे पी ली मम्मी, बहुत भूख लागे। नानी भैंसिया लगाई नहीं, नाई दीनी हम, दई दे पी ली मम्मी। दूधवा नाई त कही दे मुतवा बई दे देवा पी ली हव। हमार महतारी तुहें दूधवा दिया है, कुल ले गई होटले पे यहाँ बेचे, एक्को बूंद नाई रखिनी। का करबे करी, अस महतारी तो कोई के ना होई है। अरे हमार महतारी भैंस लगाए के तुरंते होटले ले जाई पहुँचाए है, ना कही है कि हमरे नाती पोता है तो ला दे दी खाए पीने कुल्ला, एक्का कुल्ला नाई धरे हमार महतारी, खाली काम के भूखी ही। और बताए गई ही, गई ही दूध दे होटले में, बताए गई ही कि बहिनी जल्दी से नहीं खाना पानी बनाए लियो, चलो सरसों कटाए लियो। बताओ हाल, खाए पिए मिलबे न करे, खेती काम चलो कराए लियो हाली हाली। अरे ऐसा कचुआए रहे तो हम भाग जाब अपने ससुरे मइहाँ, लेकिन करबे का करी, अपने बूढ़ा से नहीं, अपने मरचधू से नहीं कहा न है कि हम 6 महीना ना अइबे। बहिनी अभी छयो दिना ना भवा है, अब जाबे तो सभे काव कहिहैं, कहिहैं कि कहियो रात 6 महीना ना अइबे तो कैसे चली आए। बस सोचे के पड़ता यही पाए ना जाए थन, का करी, कौनी मेरे का ऐसे 6 महीना बीत जात तो नीक रहत। ए मम्मी, दे दे खानवा खाए ली, भूख लागे। नाई देबो तो अपने आजी से नहीं, अपने पापा से नहीं बताए देबे कि मम्मी खाना नाई देत रही नानी खिया। भागिन जाए उठे ना से नहीं। अब यह चैलवा बरते मार बस गिर जाबो। है देखो पे हटोला का तनी यही अपने बाप से नहीं, अपने आजी से नहीं कहिहैं शिकायत। जब कहूँ मुँह खोल दे हिया कर। जब कही रही तो तोहे बरते चैला तोहरे मुँह में खोस देबे। भागिन जाए और चुरैल घतन होई गई ही। आही भुखान ही, अभी भवा नहीं का दे दी ना कच्चे दे दी। देख अभी भात चुरत है, अभी भवो नहीं करा, बताओ चुर जाई तो नून पीस देवे खाई लिहे। हम नून भात नहीं खाबे, हाँ, हमें दाल भात दियो, हाँ, हम नून भात नहीं खाबे। हम अपने घरे दाल भात खात रहे, हमें दाल भात दियो, नून भात नहीं खाब, हाँ, हाँ, हमें दियो, हाँ, हमरे भूख लागे, हाँ। ए मम्मी, हमें मामी मारी नी, मामी कहती जाओ अपने घरे, यहाँ हमरे घरे ना रहो, मम्मी घरे जाबो, हाँ, हमरे भूख लागे, हमें खाना दियो, हाँ। आय, ई मारिनी, ई भौजी हमार मारिनी, बताओ ले हाल। अरे एक्को खाना भी बनाए के नाई खवाइनी हमरे लाड़न कहिया। अब मार दीनी कहती अपने घरे जा। 10 बज गए, अभी चूल्हे आग ना डाली ही, सोवत ही। कौनो मेर के हम भान भात बनाई था ना, मेरे का मारत ही। अबे रुकी रहा, चली थन तो बताई थन नहीं। बताओ भैया बहिनी, यही मेर के कोही के नैहरे हुआ था। अरे चट्ठो हमरे गदहरे होइ गए हैं, तो वही भारू की आई हमरे भौजाई लोगे। बताओ, खाना एको टाइम बनाए है, और सजो के रे हमें खाना बनाए, नाई बनाए, निकाती हमार पेट पिरात है, पेट पिरात है। बताओ, अभी अजुन 10 बज गई, अभी ना उठी एको जो थी। अब हम कौनो मेर के लाए ने गिलास सुखे भात दे दी, होइ जाए, नून भात दे दी, माने के खाए लिए, छोट छोट लड़के हैं, बहिनी भुखाए जाते हैं, तब का करी? कुल हमरे गर्जिया है, इससे बढ़िया अपने घरे रहतन तो नीक रहत। जस कहावत कहा है कि जब घर से खाए का तो नैहरो खाए के मिलत है, जब घर से भूखा चली आओ तो नैहरो नहीं कोई बात पूछत है। अरे नहीं ससुरे हमार नाई कदरिया है बहिनी, का करी? घर से बाहर लेके करो तब हमार सास समय गिनती नाई करत हैं, झोटा निहुराए के मारे लागत ही गद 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 गद। का करी, यही पाए चली आन ना कि नैहर में चार रोज रहबे, आराम कइ लेबे, तो यही आराम पाए थन, देख लो भैया बाबू। अही रे हमार मैया, अबहीं कई भात चुरत है, अबहीं दाल ना सब्जी कुछु नहीं बनाए नी। बताओ हाल, अभी हमरे भूख लाग गा, हम का खाई? कहो बहिनी, तू अभी तक का करत रहे हो? अभी तक खाना नहीं बनाए हो? मारे भूख के पेट में चूहा कूदत है, मने इतना टाइम पर तू अभी खाना नहीं बनाए हो, बैठी ही हो। ई बताओ भौजी, ई खाना बनाए के हमरे नहुआ लिखा है? सझवा कान सझवा चूल्हा छोड़ दी हो तू सबे, अतना नंदियो के हिसका करत ही, हैं? एक्को टाइम बनाए खवाए ना है हम सब, कहीं मेरे तहार भौजाई तहार सबके सथवा करत ही। तू हमार हिसका करत ही, तोहरे घतन हम छठ छठ गदहरा पैदा किहन है। हमरे एक ठो लड़का खाली है, और नैहरे जैसे तो लड़का नाई जाए थे लेके, तोहरे घतन छठ छठ बटुअल लेके नाई जाए थे। जब छठ छठ बटुअल लेके आई है, तब के तुहें बनाए खवाई कुछ छावन? हम बनाए खवाइबे तुहें? बनैबो तब खाबो, गर्ज होय तो बनाओ तो खाओ, नहीं जाओ अपने ससुरे हियाँ, तोहार बसर नाई है हमरे खियाँ, जानी कि नाही? अरे भौजी, कहूँ अपने मने से नहीं हम पैदा करी है छे छे ठू, जब भगवान दिहिन तब कहाँ बहाई दिए? जेका भगवान देखे तब कहाँ बहाई दिए, और जेका देते न तेका। तब छइये ठू हम काहे बंद कइ दियो? दर्जनवे पूरा कइ लियो, छह ठू है, छह ठू और पैदा कइ लियो, 12 ठू होइ जाए, तब कुर्सी छावर बनाओ खवाओ। देखो भौजी, हमरे कुर्सी छावर निहारेउ ना, हमार मर्द कमाए खवावत, तोहार मर्द नाई कमाए खवावत, तोहरे घिया हम कमाए के आए नहीं, यहाँ बैठ के खाए, चार रोज खती आए ना कि जीवान हो जाए। और हमार पेट भर गवा, हम जाते अपने ससुरे, हम तोहरे खिया ना रहा, बनाओ और खाओ रहो, अपने सास ससुर का खवाओ चाहे भूखा ही रखो, हम जाए थे, हमारे गदहरे हुए, आज खवैया है तो काल का करैया हो जाई है, जानियो। हमरे गदहरे तुम्हें भारी पड़त है, संझा काहे संझा चूल्हा छोड़ दिए तीनों जनी, तीन के तीनों जनी नखड़ा बनाए लिही हो। संझा से नहीं हम बनाए खवाए, कुल हमरे गर्जिया है, तोरे घरे आए तो हमारे कुल गर्जिया होई गवा। अरे इन्हीं गदहरन खती चाहे जवन ताना बोली मार लियो, लेकिन कौनो बात नहीं, आज हमरे खवैया है, काल का करैया होई जाई है। जे करे लगी है तो ये हमरो दुखा दूर हो जाई। हाँ, तो तोहरे आज खवैया है, तब आज करो, दर्जन पैदा कइ लियो, तोहरे 12 ठो पैदा कइ लियो, 12 जिलावा कमइहैं तोहार जाने। जाओ, बनाओ, खवाओ, रहो। हम जाए थे अपने नैहर में रहबे न कर, जब तक तू रहबो जब तक। अब कोई तो उठाई लियो अपन बिया के चली जाओ वही लागे, हमरे घरे आयो ना दोबारा, तब तो हम रहब नहीं, हमहू जाए थे अपने नैहरे। तुहें तोहरे कुर्सी छावर का हम बनाए खवाइब ना। बताओ हाल, ससुरे से नहीं आए न नैहरे में कि चार रोज आराम कइ लेबे, यही हुए आराम। भैया चलो उठाओ अपन झोरा झंखरी उठाओ, चलो अपने घरे, चाहे ताना मारे चाहे बोली मारे, हमार हमरे घरे कामे आई, ई नैहर हमरे कामे न आई। चलो भौजाई लोग हमार पेट भर दिन, चलो भैया चलो। नैहरे आई हैं तो कुर्सी छावर बटुआ लेके चल दे हैं कि चलो हुआँ। का करे ये लेहड़ी आई, अतना खात है, अतना खात है, जितने बनाई धई दे रहे, सुखा ही ना ये अटैया आवत है। के जाने कितना दलिद्दर है ये कुल बेरा। अरे चली जाए तब तो नीक है दादा। हाँ, नहीं तो हमारे देख देख के पिता कोप है, हमरे तो गैस बनाए ली से नहीं कुल का देख देख के। अतना ये लेहड़े खात है, अड़ावत है, छितरावत है, जान पड़त है कि इनका ढीढ़ा कब्बो भर ही नहीं आवत है। हाँ मम्मी, चलो अपने घरे, अब मामी के कब्बो नहीं आवे कोई, चलो अपने घरे, हमरे घरे नीक है, दाल भात खाए मिलत है, और पैसा हमार आजी दिए थी, चलो अपने घरे रहा जाए, मामी के कब्बो नहीं आवे कोई। हाँ, हाँ, जाओ भतार काटो, नहीं के तुम्हें यहाँ के बुलावे आवत है, तुम्हरे घरे ना आओ तो नहीं नीक है, तुम्हें कौन काम है? मार के लाइन लगाए हैं तहार महतारी, दर्जन के ऊपर दर्जन पैदा की हैं, जाओ अपने घरे, हमरे के यहाँ आयो ना दोबारा।